हे मम्मी, यही क्या करत है? बैठी है, और का करब? तू यही बैठी हऊ, अउ वही देखा तोहार पतो बहिन बोलाए बा खुसुर फुसुर, का जनी का पका ताटई दुनो मिली के। ए, पकत हो, वही हमार तोहार बुराई करत होइहीं, और का करिहीं? और का करिहीं? करे अम्मी, हम यहीं आई है तो तोका तकलीफ बा का? अरे चुप रह तू, के कहत रहा? बहुत भा, तीन ही चार महीना भवा हम यहीं आए ना। हमें तकलीफ उकलीफ कुछ नहीं। हमें लागत ना भौजी के बहिनिया चढ़ाए बाटइ कुछ भौजी के, दिन रात भसर भसर भरत है, अउ कहत तोहार ननद यहीं आके बैठी है, नीन आई उ, का जनी का बाजार से मंगाए मंगाए खात जात रही। हाँ। तब का? तू देखू, हाँ? काल ही रतिया के देखे अंडा मंगाए मंगाए चोरी से खात जात रही। कहत रहू वहाँ पर तो ये अंडा नाहीं खातइ। नाहीं खातइ। नाहीं खातइ, तू का जाना? आमलेट छनाई होत रहा। अरे भीतरे खात होए, हमें का मालूम, जब हम जनते नहीं है तो काऊ कही। हम तो सोचत ही ना भौजी के कह दे अपने बहिनिया के भगाई दे, नहीं तो बिहान के मुर्गो खियावे सिखाई दे भौजी के। ए, देखत हऊ, 17 दिन से आई हैं, टिक्की हैं, जाए के नामे न लेत हैं। रोज रोज एक एक फरमाए फरमाए, बनवाए बनवाए खात हइन। अपने घरे कबहूँ आँखी देखे हैं? उहे तउ ना, उहे हाल बा दलिदरे के बिटिया रोटी के सपना देखई। हमरे घरे आई हैं तो रोज एक चीज जीभ में लबर लबर करत रहत। तोहरे पतोहू के एक आदत ई खराब बा कि आपन साड़ी दइ दीन अपने बहिनी गच्च से। इतना दिन से ननद आई बा, जब एक साड़ी नंदी कहे होई कि ले दीदी तई पहिन ले, हम थोरउ दीदी है, अब त ऊ दीदी बोन करना। अरे चुप रह तू, जवन साड़ी चाहे तोहई तवन कहा, ओसे हम देवाई। वो एक अखरे में दे दे। घंटा दइ दे, तू कहता उ दइ दे। हम कहबे कैसे न देऊ? मांग के देखा, ब्लाउज कहे दइ दे, कहा त ससक जाए, फाट जाए हमार ब्लाउज है। आई हमारे समनवा कहवावा, हाँ, उनका दतवा तोड़ देई। दतवा तोड़ देई। नाई, अगर तू बतावा, हमरे यहाँ रहे से तकलीफ होई, अपने बुढ़ऊ के बोलाए ली, हमरे घरे वाले त रोजई फोन कई कहते हैं, "पतोहिया कब अउबे, कब अउबे?" उ त हम टाले जात ही। अरे चुप रहा, तू पड़ी रहा बे 2-4 महीना और। भले से केहू नाई पूछे, तू अलग बात है। ए मम्मी, आज कुछ चटकार बनवाओ रे, आलू के परेठा बनवाई देते, मजा आई जाता ही। ओकरे संगे टमाटर के मीठी चटनी। तो कहा बनवाई दे, दुल्हनिया के बोलाई के कह दे बनवाई, जवन मन कहे खाए के तवन बतावा करा हमसे। और कढ़ी ओढ़ी, कढ़ी ओढ़ी बनवाई के रहा, उनकर बहिन आई रही तब त फटाफट फुलौरी छान के कढ़ी बनाई दीहिन। अब हम कौनो चीज कह दे, "भौजी ई बनाई दे," कहीं हमरे नाई अउतई, हम दीदी कभौ बनाए नाई है। चुप रहा, हम बोला के कहत है तुरंतई बनाए। ए मम्मी, रेखे बात तोका बताई, जब भौजी कुछ कहई न बनवई के, तई कहा कर कि हमें तोरे हाथे का अच्छा लागत पतोहिया, तब ओका बनवई के परे। तई कह देते, "बिट्टी, तोरे हाथे के नीक लागत है," त हमें बझे के पड़ जात चूल्हो। हाँ, सही बात तो है, काम करे के परत तब। हाँ। इससे अच्छा कह देब, एकरे ना अउतई बनवई। अब तई महतारी है, तही समझबे, देख काम करे के होत, हम अपने ससुरे में न रहित। ना तब का, इससे अच्छा उन्हीं के बनवावा करे, उन्हीं के घसाई खूब। हाँ, और का ना। हाँ। का जनी का दौड़ी आवत है, हम जाता ही नहीं, कहीं खुसुर फुसुर करत हाँ, है। जा, हम कह देता ही। हाँ। आलू के पराठा बनवाई के और चटनी टमाटर के। ए दुल्हन, दुल्हनिया। हाँ, अम्मा। ई कहत रहे ना कि आलू के पराठा और टमाटर के चटनी बनाई ना तू। हे अम्मा हो, हमार बहिनी कहत रही मशरूम बनाई देइत। मशरूम? आग लाग जाए मशरूम फसरूम। रोज रोज मशरूम बनाबू, पनीर बनाबू, तेल मसाला ना लागत दुनिया भरे के? तो का भा अम्मा लागत है? नाही, उ कुल ना बने। सुना, हाँ। ओमे दुई पूती, तीन पूती लहसुन लागे, प्याज लागे इतना, और इतना तेल में छनबू, एक झउआ रोज तेलहा तेलहा ना खवाए। आलू पूड़ी और टमाटर के चटनी बने। हाँ, हमार बहन कस मशरूम बनावे बदे छितराई गए इनकर। छितराई नाई गे बा, 3 दिन होई गे बा, चौथा दिन कह दे जाई अब। आई हैं, बैठी हैं, टिकी हैं, जाए के नामे ना लेता हैं। अच्छा, अपने बहनी के भेज देई, अपने बिटियो के भेज दे तू ना। कहाँ भेज देई? अरे, अपने घरे दुआरे जाए रहा है, और कहाँ? ओकर त नैहर है, उनकर का है यहीं? बहिनियौरे आवत है, केहू मौसियाने जात है, फुफुऔरे जात है, त एक दिन बिने कि चार चार दिन, पाँच पाँच दिन ही फरमावे। और जौन बने हमरे हियाँ, वही कह दे खाई। जौन हमरे बिटिया के मन कहा, तो वही बनवा। हाँ, तोर बिटी का मन बा, बताओ, बनाई दे। आलू के पूड़ी। वाह, वाह। और टमाटर के चटनी। एंकर बिटी आलू के पूड़ी खाए, चटनी खाए। हाँ। ओमा तेलवा नाई लागत का मजे मजे? ओमे तेल ना लगता ज्यादा, रच के लागत है। अच्छा, चला है तना तेल रच्ची डाल के बनाई देब। हाँ, बिना बनाई तेले के बनाऊ, रच्ची लच्ची लगाई हाँ, के। लच्ची लच्ची लगा के बनाऊ, वही सब खाए। का तोर बहिन न खइही का आलू के पराठा? हमार बहिन 2 दिन बदे आई बा, कह दी जा, चली जा, चली जा। हाँ, तब का करबू? हाँ, सोचत हन भगाई देई अपने बहिन के। जिन दे, लेकिन जवन बनाई उहे सब खाई। हमरे बिटिया के जौन मन कहत, वही बने खियावा, वही वो खाई, वही तोहू खाबू, वही महू। ई हम कहत ही। अच्छा, तोहार बिटिया जौन कहे उहे बने का? ना, उहे बने। हाँ, ठीक बा, तब बनाई देत है तोरे बिटिया के। हाँ, उहे बनाई दे जा, कैसन कानून करत हू। हाँ, जात है ये। आई हैं रोज इनकर बहिन एक के फरमाए रहत हिन, मशरूम भाजी खइहीं, जइहीं वहीं अपने घरे बनइहीं खइहीं। जाई देखी हमार बिट्टी का करता। ए बहिनिया रे। का दीदी? तई कहे मशरूम बने ना, बूढ़ा छितराई गया। उनकर बिट्टी कहत है ना पूड़ी और चटनी बनाई दे। उहे दीदी बनाए तब। हाँ, बनाई त देबे करब बहिनिया रे। ए बहिनिया, एक काम करत है, तई दुई दिन से आई है ना, बूढ़ा क जरान होता है, हम तोका विदाई कर देत है, चली जो अपने घरे दुआरे। ठीक बा दीदी। जब हम अलगियाई जाब ना, तब तई आए, तोका अच्छा अच्छा बने खियाउब। ठीक बा। माई के ना साड़ी देबे और तहू के लई जाके दे दे माई के। हाँ, दे देब तब। अरे, देखाऊ खाऊ जिन हमरे अम्मा के। नाई, ना देखाऊ। नाई कहीं बिटिया उनकर जाए लगे त मांगई लागे ना हमसे। चली खाना वाना बनाई लेई। हाँ, जल्दी बनाई तब। तू कोयर और काम वाम करता हू का? हाँ, हरदी में डाल दी कोयरवा। हाँ, तू तो ये कामो करता हू ना, वो जौन आए हैं, कामो नाई करता है। हाँ दीदी, आई इतना काम साम करी, बैठी नाई रही तुम। हाँ बहिनी, तै सही है। और मोट भैंस से सही नहीं करे चाहे। दीदी है ना। हमरे संगे काम धंधा करता ही नाई है ना, बैठ के खाबो करथिन ना, कहीं चल बर्तन उर्तन माज ले, बर्तन सर्तन कुछ नाई करतिन। चल दीदी, बना ले, हम बर्तन सर्तन माज ले। ठीक बा बहिनिया। कहो, तोहार सबे काव गुचुर पुचुर होताटै, फुलावत हू का कुछ हमरे भौजी के? जब से आई हो तब से कानई भरत हू, अबला के ठीक रहीन है, और जब से तू आई हो तब से इनकर कान भर भर बिगड़ाई देत हू। नाही, कुछ नाही, हम कहे बहिनी तै चली जो। चली काहे जा, रहे खोए रहतिन काहे ना? हम सबे का भगावत ही का, चली जो? नाही, हम कहे जे अपने घरे दुआरे रहो, आखिर तोर लड़के बच्चा रोवत होइहीं। उ त बात सही है, 76 दिन लड़के बच्चा छोड़ के आई हैं। हाँ। उन्हन रोवत होइहीं, जाए सासू ससुरे के बनवई खियावई, कि आई हैं बहिनिया रे, जीजा लाए रही क्या अपने? अरे नाही, हमका भगाई देता है कि जाए अपने घरे दुआरे रहें। हाँ, और का ना? अब बूढ़ा अकेले कैसे बनाइहीं, खियाइहीं? भल तहर बहिन आई आई बैठ के खात हिन, लाजौ नाई लागत। चचड़ी लाल कह के बहिनिया रे केहू ऐसे रहत है? एक धोती लुगरी लियइहीं और यही खूब पहिनहीं रंग बिरंगी दई देबू। कंगन दई दे हऊ, हम ननद हई, हमई देखा कैसे रखे हऊ, तोहार बहिन आई भी चमकत आटई। चला तहूँ के दई देत है साड़ी, तहूँ पहिन ले। हमई का करई देबू? अपने बहिनी के आगे हमई का करई जोड़बू? अपने बहिन के दई दे, तोरो जरनी होता है क्या? जैसे तोरे महतारी के होता है ये। हे देखा, ओनही तहार सुन पइहीं, जानू कि नाई? हमार मइये यस बात तहार सुने, हम ना सुनबई। तब चली जो ना दीदी अपने घरे, ससुर ससुर की सेवा करा, हियाँ जी नहीं आवा, हियाँ 10 दिन से खूंटा तू गाड़े आऊ। तोहई तकलीफ होई गे, मतलब तोहरे नैहरे के सब फाट रहे, तोहार भाई भतीज, तोहार भौजाई, तोहार बहिन रोटी तोरई और सब छेके रहे, तोर महतारी आइ जात है, भल तोर महतारी आए कि बिटिया के हियाँ चाटत है। हमार महतारी हमरे हियाँ जाए, खाए पिए कबहूँ त ओका पैसा दई दे, चाटत नाई, पानी तक नाई पियत रही साल दुई साल। हाँ। उ त हमार बेटवा बिटिया होइ गया ना, अब जाए खाए लाग मजबूरी में उ पैसा देत है। और तोर महतारी आए कि ही चाटे 15 दिन टिकी रहे। हमरे महतारी ढेर बोलत हऊ, बाही हम खमस देब, संजुग नाई। और ढेर बोलबू अंगुरिये धइ के मसक देबै, तहीं चढ़ाए है का रे? ना, ये ना चढ़ाए है। ना चढ़ाए है, ई बहिनिया औरे आए के आग लगावत हबू त चली जाऊ अपने घरे। एक काम करा दीदी, तू अपने घरे चली, संजुग नाई। हम का करे चली जाई? तोहर बहिन आए के रहे, हम आए के तकलीफ होत का? हाँ, तकलीफ तो होतई बा। तकलीफ होतई बा। पूड़ी खाई ही। नाही, हमार माई बाप जियत हन, हम आवत ही। जाई यऊ नैहरे रहे का बहिनिया औरे आग टिकी है इतना दिन से। हाँ, तो भेज तो देबे करो अपने बहिनी के। भेज तो देबे करब। लहाए हैं झपका झपका। कुल बनवाई ले हैं, हमरे भाई कमाई लई जाई, लई जाई। और ये कहीं कि हमार माई बनवाए रही। जना जानी त नाई। चाहे हम बनवावे, चाहे हम महतारी बनवावे, लेबू का? देबू का? दई दे। काहे दई दई? हमार बहिन 2 दिन से आइब तोहार छितराई गया बा। तू जात हबू अपने बहिनी ओइने खिया 10-15 दिन रहत हू। हाँ, रही त तू ढेर जानत हू। हमार बहिन इतनी बड़वार बरही लेत है त का भा, पूछत है। अच्छा। तोहरे की नाईं नाई, हमार बहिन नगद, भवाऊ नगद है, तोहरे बहिनी की नाईं नाई, आग लगाई, जब साहिब आग लगावता। हमार बहिनिया आग नाई लगाए, समझू कि नाई? हाँ। जा तू 10-15 दिन खूंटा गाड़े रहसू, बड़ा तार बहिनिया पूछत है। ढेर बोलत है बितिंकी, एकरे त मोहे लागब बेकार बा। परेठा बनाई दीहू। परेठा ना, आग बनाई देब, चार चूल्हा खाई जुड़ाई जाऊ। हे बहिनिया रे, हम तोर बिदाई कइ देत है, चली जो अपने घरे दुआरे, समझे? इहाँ रहबे न, बुढ़िए तोका खटाई खटाई मारी नाई। हाँ, ससुरी चली जाई घरे, सही। और कौन, जा अपने घरे दुआरे, अपन घर बसावा की। हाँ। ए बहिनिया रे, चल तोर बिदाई कइ दे, 5000 रुपये देत है, माई के हमरे दई दे, काने में एक बनवाऊ, ई कुल का काम करत है, मोटका अपन करही ने, चल तोर बिदाई कइ दे। ओ दो दोपहरी बा, इनकर बहिनऊ आइ बा, तबो नाई कहत हन लेके चली, रच के उलट दे, झुराइ जाए। आई हैं 17 दिन से टिक गई हैं, जाए के नाम ही नाई लेत हन। 15 दिन से ही बैठी हैं, फरमाए हैं। हे मम्मी रे, कुछ कहे का उनकरे बहिनिया के? नाही, हम का करे कही उनके बहिनिया के? अरे भूली त हईन दुनो जनी, का जनी क्या खुसुर फुसुर कई घरे में गईन, हमें लागत जइहीं क्या? का जानी, जातिन न और अच्छा रहे, चली जइहीं, जीव छोड़िहीं। इहीं तोहरो हिस्सा खाए न आवत हिन तो हम मिलबो नहीं करतई। हाँ मम्मी, बतिये तो सही कहत है। हाँ, 15 दिन से बैठ के टिक के खात हन, उनके लाज लागत है। अब तै कहे आलू के परेठा बनवाई बिने, तो नहीं आलू के परेठा हमें बिने बनवाई चाहे न। गईन दुनो बहिन घरे में घुसरी हईन, और अंदर से ठंगाई लिहिन दरवाजा, जना हम कुछ देख लेती। हे मम्मी, जो जाए के देख, ऐसा न होई गहना गुरिया कुल उठाई उठाई दई दे। कैसे दे देही उठाई के? हम पूछब ना का गहनवा का किहू? का किहू? जब दई दे त का तू देखबू का? तो जा देखत रह तू न, झाँकत रह, हम यहाँ काम करत ही ते। हमहिन झाँकी जासूस, जाना तू हमें केतना उ बोलत है। आज गई रहे ओकरे लगे में केतना सुनाए से। कहत तू ही बैठी हऊ, खूँटा गाड़े हऊ, जा अपने घरे सास ससुर सेवा करई उ। कहत बहिनी औरे जाथू, तू टिकत हू, आवे के नामे नाई लेतू, कहिए जाइत है हम। उनके इतनी हिम्मत बा बोल दिही। केतना चपर चपर लड़त रही है। बहिनिया के जब से पाए बा तब बौरान बाटे। उहे तौनो नहुक झारे है बल भर। हाँ, भले करू, चली जाई। उहे कहे। लागत ना, यही बिदर रोबाना ही है। नाही, वो कहत रहन उनकर बहिन ना मशरूम के भाजी खाबै। तो हम कहे, हमार बिट्टी कहे, सब पूड़ी बनाई दे, आलू के टमाटर के चटनी बनाई दे। वही बे निगाड़ पूरी होए उनकर। चला देखी, नहीं तो वहाँ झोलम भर के दे दे 10-15 साड़ी। तब का ना? देख ताक लेबू की? देखब ना, एक पर्स लइके आए रहन टांग के, जाई वही लइके। बहुत देही तो एक देही, 10 ठे थोरो देही। चला। हाँ, आओ। देखी थे। आओ बहिनिया, जैसे जूजू भइहन, जल्दी से इनका डोलाता है ना, जैसे गोड़े मेहंदी लगाए हैं। बहिनिया। आवत है दीदी। मेहंदी लगाए हो का गोड़े में? आवत रहे। गौनक दुलहिन भई हो जना लागत। हला तोरे बदे साड़ी। रहे दीदी, अब ना लेबई। काहे ना लेबू? जना रोज रोज अउबू का? हला ला साड़ी। ई माई के साड़ी हौ। चल ठीक है। एमे गहना काने में बनवाए हई है। एक माई के दे दू और एमे पैसा बा। हला ला। चलो ठीक है। अब दीदी के झोला भर ली। आ? झोला। झोला? दे भर दे। आज बूढ़ा देखी कहीं काऊ काऊ दिहू है। दे, साड़ी एकदम तरे डाल दे, जइए पाई न पावइ बूढ़ा। दे, एका तरे डाल देते। ले बहिनी, अब जानता ही है, रोज रोज थोड़ी ना उबे। अब ये तोका दे देता ही साड़ी, आपन पहिनू ओहनू, कहूँ आवे जाए लागू, पहिन लूहू। ठीक बा। बूढ़ा उड़ा ना देखा। ठीक बा? ठीक बा। अब माई ख्याल रखू। हाँ, रखब। हे बहिनी, ये पर्स ले चल। चल दीदी। हे बहिनी, अरे हम सोचे ना रहे तोर ऐसे विदाई करतई, एक साड़ी ओड़ी तोका पहिनाई विदाई करे होते। कहो, आए तो रहिन एक ठे पर्स लेके, ये झोलवा में काउ ले हइन? कुछ नहीं अम्मा, साड़ी हवै। आई हे देखा बिट्टी, कुल चोराए चोराए गहना गुरिया देहे हैं। कुल तोहरे कारण होता है। हमरे कारण होता? और कौन है? का करे हमरे कारण होए? तू ही आग लगाए होबू। आग लगाए होब। देख माई, तोका कहे रहे नहीं गहना गुरिया कुल लइके जाए। हे देखा, जौन 5000 के लिया रहे, ओका देत हइन। त का भा, साड़ी ना दे का अपने बहिनी के? अरे तो दे दे तू, कहन हम का कहत, ई धरे रहे बिटिया के जात के देबै, त गहना गुरिया कौन जरूरत रहा देबै के? हलो तौने ले। तोहई कहत रहे, त कहू कि गहना गुरिया दे, तोसे पूछब ना लइके जाता कि नाहीं? और तू दानी भई हऊ, हला ला करे हऊ, धरा गहना गुरिया धरा। साड़ी दे दे पद होत है बहिनी के एखे विदाई, गहना गुरिया कवन जरूरत बा देख के जाने, औरो ना कुछ होई नीचे में। अब कैसन दुई साड़ी देहे हऊ? आई हे देखा पैसवा गड्डिया देत हइन। अरे बप्पा रे बप्पा। हाथ नैहरे थोका थोका जमा करिहीं, तबई जइहीं काने में के लइके अइहीं, कहिहीं हमरे नैहरे से हमार भाई भौजाई देहेन है, तबई तो झूठ बोलिहीं। हला ला, दू ठे साड़ी देता हूँ, चार ठे हमरे बिटिया के दइ दिहू। हाँ, तब का न, काहे न देही? काहे न तोरे बिटिया के दइ दे, तोरे बिटिया के जात के दइ, पाँच साड़ी देबै। देखाए, उ तो देखाए न। ये करिए साड़िया ले लू 5000 के जवन लियाए है और मंगलसूत्रवा। तब मम्मी, इतना हमार गिरा दिन नाहीं आइ गया बा, हम उतारी फुतारी पहिनबै। जानत हू ना, हमार बुढ़ऊ उढ़ऊ केतना बड़वार हन, का कही? अरे, इही में एक दू ठे मंगाए रहे, एक ठे और बाटइ। हाँ, तब ओका भले। हम पहिन पहिन के फाड़ी ना आए। ले। कपटवा में धरा रहा हरियर की, इही में के जौन 5000 के ऊ रहा। उहे कहते पहिन के जराई ना आए चूल्हा में। हाँ, तो सड़िया जर के तो मंगलसूत्रवा ही दे दहू आपन। हाँ, तब का ना मम्मी, उ त बतिये त सहिए कहे। हमार सुहगवा लेबू का? आवे एक ठे देत है। सुहगवा छोटका वाला पहिरू, बड़का वाला दे दू हमरे बिटिया के। हाँ, ले उचा दे दे बड़का वाला, ले लेही। कैसे न देबू? हे मम्मी, कुल छोड़, इनकर विदाई कर जाए, एक खड़ी हो देवाल तोरत हइन हमार। जातिन न विदाई लेहे त हइन, अब का करबे विदाई? हे अम्मा हो, तहू विदाई कई दे। विदाई नहीं, आग कई का देबे। कई दे, झुमका दे दे का तोहरे की नहीं? हे हो, हे। का? आई चप्पल झार के जाऊ, नहीं त माटी उठाई ले जाबू चप्पले, चप्पले दबाई के। जानत हू ना, 300 रुपये टाली माटी पटवाए दुआरे मिले का। नहीं आइन, चुप्पे से निकरत रही, हाँ, देखे। चप्पल झार के जा। परसियन देखी कुछ त ना ले हऊ। कौन कर? का अम्मा कुल टोवत टावत हऊ, कुछ नहीं परसिया में। लिपस्टिक, 3-3 हजार के चूड़ी देत हइन। तब यही तो बात तोरे पतोहू के, हमें भी दे एकर जर जाए, धुआं फूटा रहे, अपने बहिनी कैसे देता। ए बहिनी बुलुक्की जिन चुआवा, जानू कि नाई जाई, ऐसे दई दे। ला। हे बहिनिया, हम सोचे रहे 10-15 दिन और रहते, ऐसी बन तोका खेदत हन, चली जो। हाँ, तो चली जाबे करे, नहीं तो और तोरे 2-3 दिन रोटी। ओइसे इन्हन का आदत है माई बिटिया के। तू तो तोड़ता ही हो दीदी, जानता ही हो ने। ज्यादा बोलू जे ना तो दतवा तोड़ देबी हो, बता दे। का दतवा तोड़ देबू? तार बिटिया 10-15 दिन से यो रोटी तोड़ता है। लेके रहबू, खूटा पूजबू, अब हमरे लगा फिर। हाँ। तोहू चली जा संगई ने। काहे हम चली जाई? माई बिटिया रह लेब, रोज पनीर पूरी खाई लेब, जा तोहू। शादी कई के आई है, भगाए के नाई ले आई है ना। अच्छा। भगाई के ना आई हो, तबे इतना बोलता है मुड़े बैठ के। आऊ कल कपाटे के चाबी मांगे, देब तो है आगे। काहे ना आई, पतोहू के दे जात, बिटिया के थोड़ी न देबू। जब ले हमार बिटिया रहे, तब ले बिटिया के देब मल के। तब बिटिया तार सेवा करत हो। माई। जाए दीदी, चुप रहते। तब हाँ, चुप रहते। अब तो आग लगा कहबे कर, हाँ, चुप तब रहो, का? अब तो लेके जाता ही है। भैया ना रह गई हो तू, का करे बियाह कर ले भैया। ऐसे बोले तो हम एकर वहाँ छोटा छोटा नोच लेबै। तई अपने भाई ला रह गई होते, तोर बहिनिया रह गई होतई, का करे टिकवाई ले? तोरहन कोरी यही होत है का? बाटे कहन गिराई के का? सब भाई के लाइक, भतीजी के लाइक सोवत है। हाँ, ढेर हमसे बोलू जिन, तहू चली जा, समझू कि नाई? चली जइही त अइही हमरे न तोहरे लगा, घबरा जिन। ए, यही कुल करे हैं, जइये साई हैं, तइये से हमार भौजी रंग बदल हम कुछ ना बोले दीदी है। हाँ, कुछ नाई बोले हैं इन्हें। हम कहे हैं ना, जब अलगियाई जा, तब तई आए, तोका किसिम किसिम के बने खियाऊ। आपन साड़िया ना उतरवाइन पहिन के जात हइन। तब ओकर लेहे जात हइन पहिन के, इहउ तीन ठे लेहे जात हइन। हे साड़िया तो तोहार है ने भौजी। तो का भा पहिन के जाता है, है हमार बहन? पिन के खोल। नंगर कह देबू का बहन के हमरे? तो जाए तोहार बहन तो का खड़ी है, जा हो, डगर पकड़ा इसे। जो बहनिया। जे चली। महीना भाई छोड़वाउब केहू से, जा डगरिया जैसे ही। अब कैसे नाई कहिन कि जाइब मामी से मिल ला, गइन चुप्पे लिया पहुँचावा ताइन डगरे में। कहो भौजी, तो हम देख ले हैं। तोहरे बहिनी के जरा सा भी संस्कार बा? हमरे माई गोड़ ओड़ धरेस, हमार गोड़ धरेस, बड़वार ननद रहे, तोहार ननद रहे, तो नहु तो ननद रहे। हाँ तो रहू तो रहू, जब ओका ताना मारबू तो चली न जाए। चली जाए, तबे तो लेउचत ही माई दे, बर बिदाई माई खरक दे, 10 रुपये ना छिरकेस, भले पुई पुई। हाँ, भले पुई पुई। या, कुल भाई के पैसा बर्बाद करत ही, नहीं आए कि बेटवा कब जी आए रही। नहीं। बेटवा इनकर मेहर बसा निकल गई, जब से मेहर आई, कुल कमाई मेहरी के देता। नहीं, तोरे मतारी के ना देता। रुका, हम ओनहु का नाइठी थे ना। तोरे मतारी कुल देते बे, हमें देता का? बियाह भा बा, अब मोहनी दई दे हऊ हमरे भाई के, कब्जा में करे हऊ। हम का करे मोहनी दई दे तोरे भाई के? मम्मी रे, कौनो चीज ये होए जब भैया हमार हमें देइ लागे ना, हाँ। हरा की देत है। कहे, "जिन दे, जिन दे, ननदिया के जिन दे।" नहीं, तोहे कुल उठा के दई दे। अरे, यहाँ से ले ले जात है, नैहरे से बनवाए के लिए ही कहीं हमार अम्मा देहे से। झूठ है। नाही, कुल तू बिटिया के उठा के दई दे। अच्छा, चल, छोड़, छोड़, हमरे ससुरे से लागत फोन आवत का। चल देखी। हाँ, जा, तोहसे तो बाद में निपटब। छोड़ा, चल। हाँ, गइन माई बिटिया फुलाई के। आवा जाए लेबू तो देब साड़ी ओड़ी। का भा बेटवा? पापा के फोन आई रहा। अच्छा, कट गए का? करे, के कहे तोका चोंडा छोलाई ले? मम्मा। तोहरे बारह धइक नोचत रहे नदी ग्याड़ू, अब का नोची धइके? ढील रहा। ढील रहा। तू तो कबो झरबो नहीं करतू। हाँ, तो हम ना झरी तो नदी ग्याड़ू हल्ला कइ देबा का? ननियवरे माँ बेइज्जती करउबा। तू तो हीरोइन बनत हू। बापई पे गा है दहिजरा के नाती, खमच देबा बाकी उनियाइ देबई। कहियो चलबू घरे, यहीं टिकी हऊ। भग, भग यहीं से भग। ई टिकी हऊ, एकदम तू कापी बापे गाबा, कनवा ऐंठ के का मारे ले आए रहा। नदी गाड़ू झूठे ले आए, चली आए। वहीं छोड़ दे होई त अपने माई के लगे रहतेन। वहीं बिनौरी बिनतेन तब मजा आवत, गली गली लेड़ी बिनतेन गाँव गाँव जाए के। इन्हीं ननियौरे माई है, चाप के रहीसी कि नहीं है, खात ही है, बढ़िया से रही। हमहू सरवा एक है काम धंधा करे के नहीं पड़ते, जांगर चोराए है। ए नदी गाड़ू पक्का कहीं चली आवा, उ हमारे इनका फोन ही लगावे के मन नाई कहत आटई। बतियाई कह देही, अगर आवे भी ना कह दे, बीमार बा माई ना आउब। रिंग जात का करे, उठावे जल्दी। हेलो। हाँ, का हो, जाए कोही टिक गई हऊ? हाँ, का करी, ऊ दरअसल बताई सही तोहसे। बतावा जी, नावे के नाव ना लेता हूँ। यौ ना, ए सैया, ई कहत रहे, अगर हम कुछ दिन रुक जाई और तू करोड़पति बन जा, त अच्छी बात है कि नाई? बहुत अच्छी बात बा, तब अब नाहू ना आइब, वहीं रह। जब करोड़पति बन जा, त तोहई बाटू। इही हाल पे भीख मांगत है तू, इही तहार दिमाग बा ना, तबई आज तक तू रोडे पे है, भीख मांगत है। कुंभ में गरह मांगे, का भवा मिला 1-2 हजार? 1-2 हजार ना मिला, आवे कोई आवा, नहीं तो रहे, तू ही रहे, नैहरे में भैया के लगे अपने रहा करे। अच्छा, ई बतावा, हमार छोटका भाई गा इलाहाबाद पढ़ाई गा रहा, नहाई संगम में, कहत रहा जीजा भीख मांगत रहन, तोहर इतना बुरा दिन आई गया, अब कटोरा लेके तुम्हें भीख मांगत है, दतुइन बेचत है। ओनहु सरऊ थरियम लेके चंदन लगावत रहन सबके। ये कैसे जान गयन? अच्छा, छोड़ा जाए दे, होत है, अब समय है, कमाई ले चार पैसा त अच्छी बात बा ना। ई कहत रहे ना, माई कहे बाटे कि बिटिया तू जाए लगबू त तोहे झुमका बनवाए के देबै, तू रुकि जात ही न सैया। त रुक जा, उहे झुमकवा लेके सोवा करू। हाँ, तो आई जब तो तोहर माई खटाई ही। आवे कोई चली आवा, नहीं तब आने ना आउब हम। अच्छा, 3-4 दिन बाद तू आने आवा, हम चलब तोरे संगे। नहीं, अब अपने आप आवा, अब हम आने ना आए पाउब। रखा, दहिजरू के नाती। मम्मी उ आवत, काटे न देब त का करब? का भर बिट्टी, केकर फोन रहा? अरे दामाद तोहार फोन करे रहन। अच्छा। हाँ, कहेन ह कि 5000 तोहरे खाता में भेज देत ही और कह दे अपने मम्मी के लगाई दे, 50,000 काने में के लई ले। मम्मी लगउबे कि न लगउबे? लगउबे करबे। आखिर तोहरे एकलौती बिटिया है, हमार मम्मी हमें बिन जान दई दे कि नाई मम्मी? हाँ, उ तो लगउबे करब। और का काहे के ना लगाओ? और कहेन ह कि बूढ़ा बुढ़ऊ सब बढ़िया बायन, एक आध महीने और रहा, ओकरे बाद कहि दिहू बसंत आवता कि अपने पापा के ही छोड़ दे ही आई के। अरे त बिटिया चली जाए, चाहे तोहें इतना दिन आए होई गए, जाबू अपन घर दुआर चेतबू की जानत हो, अपन घर दुआर घर दुआर होत ह। कई दिन यहाँ रहबो? देखत हऊ, एक मिली जरत रहत हमेशा। रहत रहत असरिये पड़ जात है माई, समझ सकित है। अब भौजी के तकलीफ बा, तहूँ सोचत होबे, ई चली जाई, बिटिया न रहे त हमार पतोहिया कायदे से फैल के रहे, इहे चाहत है। नाही, हम ई ना चाहत ही, मतलब, होइ जाए दे, और दू चार दिन रह ले, लेकिन जाए त पड़बे करे, आज नहीं त कल। अपन घर घर होत है। ए मम्मी, वहीं जाबे त हमें काम करे के पड़े रे, ससुइया खटाए। एके ननद बाई बैठी रहत, हमेशा खात है ही, 17 ठे गदेला लइके, उन्होंने गड़ पोछाई करा, अपना खिलाए ना, कहे, "ला, ला, ला, मामी बुलावत हइन, मामी बुलावत हइन।" हम इनके तो रह दे, ही पड़ी रहा, दू चार दिन और रह जा। ऊ गर्ज पड़े बनउबे खियाउब करही, का करही? हाँ, यही तो सुनई चाहत रहे। त मम्मी, 5000वा मंगाई ले, तब बनवाई दे 50,000 के ऊ झुमका देखे है दू तल्ला, एक ऊपर, एक नीचे, एक नीचे जौन झलरी से लटके ऊ। हाँ, तो लगाइ देबे, हमरे पास जौन बा 20-25 हजार। हाँ, ठीक बा। हमहू तो तोका केतना दाई उनकर जेबा काट काट देहे हई है। आ तोहार 30,000 जौन देहे रहा, उ धरे हई। वही मिलाए के कुल बनवाए लो, ले जब चली बनवाए देबे न मम्मी, अपने हिये तब हाँक देबे कि हमार मइये कुल देहे से। हाँ, तब का करबू? हमरे सबको तो नाम होए। तब का न? वैसे पे। भले अधवा पैसवा हमार रहे, लेकिन ई होए तो कि अरे नैहरे से पाए झुमका पाए सकी ना, ताली दे। बढ़िया रहे। चल तब हम आवत ही, उनसे निकलवाई लेई दमाद से तोरे। ले ले, 5000 मंगाओ। हाँ, और मंगाई लेत ही। मंगाई लू 10-15 हजार जौन दे। चल तई, हम बतिया के आवत ही। अब मम्मी कैसे बताई कि उ नदी ग्याड़ू पावे त हमहू के दुई ले आई। और संगम में जाए के वहीं भीख मांगत रहन। उ तो छोटका भाई हमार बताए न होतई त पतउ न चलतई। तब से ओनहु नदी ग्याड़ू के कह रहा ना, आइडिया हम देहे रहे, जब चंदन लगावा 10 रुपये पर पर्सन पउबा, त जीजा के लगे कौन जरूरत रहा चंदन लगावे जाए के? जीजा साला भेंट होइगे दुनो जने। अब का कही, चली फट्टा सिंह इससे पहिले। हे चपनू पापा, हियाँ आवा। का भा हो दुल्हन? का भा नाय, हमार बहिन आई रही, कस मशरूम सब्जी बनवा, तोरे माई छितराई के। जब तक हमरे बहिन भगाए ना लीन, तब तक सास ना आइन, अउ झोला चेक करे लागिन हमरे बहिनी के। ई त गलत बात करेन ना, केहू आवे जाए तो ओकर झोला चेक करे लागिन। हाँ, अपने बहिन के कह चली जाई, हम बनाई खियाई ना पाउब, बताई देता ही। जैसे हमरे बहिनी के संगे किए ना, वैसे तोरे बहिनी के संगे हम करबै। चलत हई ना, माई से पूछित है। भले गन पूछै, हमहू उनकर बैग चेक करबै, जैसे हमरे बहिनी के संगे करी न, वैसे न भेजब छुच्छै पैरे। हे मम्मी, ढिलिया निकाल देख बाइक कौ। अरे ढील फील नान बिटिया, रूसी है, खूब झारा करा, दिन भर बैठी रह तू, का कर रहा तू? हमरे टेंशन होता टाई कि 3-4 दिन हम चली जाब तब। अरे कहाँ हम जाइन देत है तुहें? हाँ मम्मी, रोक ले त पापा ना, पापा कहीं चली जा, चली जा। आई ही तो लौटाई देबे, 2-4 दिन बिना के जानत ना है, वहाँ काम करे के परे। नहीं आवे जिन दू, जब आइन जाई तो का जाबे? तब तो जबरदस्ती जाए दे, पकड़ लेबू रच करी मुरी रनिया, ओकरे बाद गाड़ी में बैठाई देबू जबरी कई के। रात फोन कई के हरक देबे। हाँ ठीक बा माई, तई अच्छी है। हे मोटका, यहाँ बैठी है ढील हेरवावे, कहिए जाबू? ई कैसन बोलत है रे? का मम्मी, का बोलत है? सही कहत है। ऐसे बोले चाहे, तोहे भारी होइ गई का हमार बेटिया? अरे बिटिया बहन एक दो दिन रहत हन कि आई खूंटा गाड़े हैं एक महीना से। ए हमार भाई हैं, दुश्मन भाई हैं। भाई हैं जाई दुश्मन। कहा एक पदे कहा भैया, वो कहा ताटे मेहर बसा नहीं त। कहे ना, कहे वाला कमवे करत हूँ। हमार सढ़ुआइन आए रही, जात रही तो झोला वोला चेक करत हऊ, जना उ चोर हवे, तोहार से चोराई ले जाए। आ, खोद दिहिन भतारे के देखू। उहे भरे होए, तबे तो फुले यहाँ। तब मम्मी एक सुनत है। नाही तोहार सुनी। इनका सढ़ुआइन आई रही तो इनका बड़ा तकलीफ होई के चली गई, यहीं रहे का जिंदगी भर, ऊक रख लेबा का? हाँ, सबको राखे ले हमरे। दू दू ठे रखवइया रहा लागत है। हाँ। हाँ। बड़ा ओकरे पक्ष में बोलत हन, देखू न तार पतोह कैसे खोदी देस, एक्कौ बात ओसे नाई पचत, कुल भतारे जाए काने में भरे। जब हमरे भाई कान भर भर के उनकर कान सड़ाई देहे बा, त का होए? उहे सीखे हो तबे त ऐसे बोलता बे, इतना दिन कब हम बोला, हाँ? हाँ, जब बोले लायक करतब करही त बोलब न। रड़ुआ रहे, एक त कैसो बियाह भा, त ओकर न सुनी त का इनकर सुनी? हाँ, काहे ना आए, मेहर बसा थोबई करबे। मम्मी तोका का बताई, इतना मेहर बसा है ना, उहीं हम बैठी रहे, उहीं अपने मेहरी के हाथे हाथे कुरकुरे खियावता। त मेहर बसा त हबई की हाँ, तोहे खियाई ना, जीजा त पूछते ही ना आए हैं, आए के यहाँ खूंटा गाड़े हैं। मम्मी देख कैसे ताना मारता। ऐसे बोलता, अब हम मारब एक पड़ाका, समझ ली है। अब वहाँ गुस्सा लगा, उ भाग जाब, हम ही लेके रहू तब। भाग जाता ना, ना दिखे गाड़ू नहीं ते। चला, हम जीजा से फोन कई कहित है ना, कह देब जीजा, जब तू बिजी रहत है ना, फोन इनकर बतावत है, कतौ अंतै बतलात हैं। ई भाई ना, हमार दुश्मन है पक्का। हाँ। चार देवरान जेठान एकरे आगे फेल हइन, देखत है माई। ए, मेहरी के पास सुंघत बा उहई, जौन मेहर कहत उहई करत। इनकरे काने मेहर भरे होए, इनकरे जीजा से बतियात ही त सोचत हन कि कतौ और तोहरे मेहरी भाई से बतियाई जाइत का? तोहू जा अपने मनसेधू के लगे रहा ना, यहाँ का आए हऊ? ए माई रे, अब आज हम यहीं ना रहबै, अब हमार विदाई कई दे। जाने कि नाहीं? बिहान के जीजो कहीं कि नइहरवा में गई, वहीं टिके लागत, वहीं पटाएब का? जीजा ना कहीं, तू कह देता, भाई होय कि कुल बोलता, तोहे लाज नाहीं लागत आटई। तो का हमरे मेहरारू फूट डाला था वो है? ई कुल जादू मेहररुआ का है, जनतू नाहीं। कान भरता। हाँ। अंडा बंडा खियावत है ना, लिया चार दिन के। अंडा खाइ ले, अंडा खाइ ले खियावत है। आजकल अंडा खाइ खाइ फूलत है तो का हो? चार दिन के बिटिया हमार आई गई, तनका सब तू ना पाऊ का? तू ना पाऊ, हमें तो दहिजरक नाती छिरके से नाई। हाँ, जब ओसी बचे तब न तू खाबू। माई रे, तोका बताए रहे ना, अंडा खात रहिन उनकर बहिन औरो। अरे केतना खाए तब तो ऐसे ही भाई हैं। अरे यही नदिया गाड़ा लिया के देहे रहा ना। तब देते तो खात जात रहिन का, सब बजारे गई रहिन, सड़ुआइनी का अंडा खियावत हन। हाँ, तो वही देखा ना रह गया, दुइये दिन हम खेद दे हो, छोला समोसा लिया लिया चोरी चोरी। जात रही बेचारे झोलो चेक करत हौ, हमार कहीं चोराई के त ना ले। अरे लेके तो जात रहिन, गहना लेहे जात रहिन, इतना पैसा दे रहिन। हम का करे चेक करी, तोहर माई चेक करे, सब माई चेक करे, जाना कि नाहीं? तू आपन लई जात होए, अपने बहिनी के लई जात होए। ए, ओकरे इतना बटबई की है, लेके जाए की। चला, हमहू चेक करब ना, जब इन्हें देबू ना, चेक करब का का देत हऊ। देखा दहिजरा नाती कैसे बोला बा। अरे तो बिटिया का लगाओ और बहिनी के लगाओ। आ जाए जा, नाहीं त ना जाए ना देब, हमहू झोला वोला छीन लेब जब जाबू त। इन्हें इतनी तकलीफ हो, चल माई चल, आ जाए, मार विदाई कर। जल्दी जल्दी झुमकवा नाहीं बनवाई पाए, दे 50,000, हम अपने इहाँ बनवाई लेबै। हाँ चल बिटिया, देत है तो हम। हाँ। जाए दे बिटिया, चली जा घरे अपने, जानू। नाहीं त इहीं जानत हू, जवन नाहीं होए के बा, उहो हो जाए, बाकी रहे ना कुछ। जवन इज्जत के बा, उहो धोवाई लेबो। सोचे रहे, यहीं बैठ के खाब 5-6 महीना, जांगर बचा रहे, वही जाब हमें पोवे खियावे के परे। वही चूल्हा फूका, देख केतना बड़ा फूकना बा, फूकी तो वहीं तक हवाई नाहीं पहुँचत, सांस फूले लागत है। चलो, तोहें एक फुकनवा दे देबे छोट के। चानी के? चानी के ना फुकना होते, तुहूँ पगलान हऊ, लोहे के। लोहे के का होए, चानी के फुकना एक बनवाए देता ना बड़ा का। हाँ, एक लोहे के बाटे, लेहे जाओ हमरे घरा। ए मम्मी, पहले चल सोनारे के हियाँ, पहले झुमका बनवाए ले जाने। हमार ससुइया कहे इतना दिन रुकी रहू त का लइके आऊ? हाँ तो चला, आज उहे चली। हाँ, काहे के कोका बहकाए रहे, हमार माई झुमका बनवाए के दे। हाँ, ना देबे तो उहो होए। हाँ, चल, आओ। चल। पहले सोनारे के पैसवा मंगाओ दमाद से। हाँ। कहाँ से भेजे? चल, पैसवा बा ना। कहे रहू तब हम फोनवा पे के मंगावत ही, मंगावत ही। एटीएम वाले है, जौने के पास 515812 है। चल, अच्छा। आओ। ये तो माँ, लागत हमार घरो साफ कइ देही हो, बहुत चालाक बा मोटकी। आओ माई, आओ। मजा आई गवा झुमका लइके। अरे थक गए बिटिया, गोड़ पिराए एक तो इतना ज्यादा उन्हन मजूरी जोड़ लेथन, मेकिंग चार्ज। हाँ। सोनरे ना। देखा, एक दाईं देखाई दे तो दिल भर जात हमारा कम से कम। मैं ना देखू का? अरे, तो यहाँ देखब, वहाँ देखब, फर्क पड़त है। मैं लाइट अलग जलत है। गजब हव, खुलता ही नहीं है, ऐसे सहूर में। देखी, देखत ना होई पतोहिए। अच्छा लागत ना? मजा एका झूठे पहिने हऊ, इहे पहिने रहतू तब, लेकिन जाए लगबू देख ले। हाँ भाई, चोरी से। हाँ। नहीं कहीं तू बनवाऊ है का? ले, धइ ले वहीं। हाँ, तब का ना। रख लेत ही। हे मम्मी रे, वही बत्तियो ओत्तियो बरत रहा ना, अलग ही चमक रहा ना। ये थोड़ा अजीब ही लागता। अरे, उनके हियाँ सोना नीक होत है, जनतू ना? हाँ, लेकिन बढ़िया बाटइ है, लइले है। अउ बड़वारा बाई है, पैसा ढेर लगे, 1 रुपये कम नाई करेन। अरे, जाए दे, फिर अगर जुटे उटे रहू ना, भेज दो। हाँ, भेजब। चोरी चोरी दाब दाब के भेजब। और 10,000 ओकर देवे के बा, दे देबे। दे दे माई ते। दे देबे कुल हमरे मुड़े नौगो। रुकी रहा, लेता है सड़िए देख ले। हाँ, झोलवा लवा माल ले आए। चला बढ़िया बाटे, 10,000 उधार कई देहे और 50,000 का लई लेहे। हम सोचे रहे 50 में मिल जाए, लेकिन आजकल महंगाई इतना आई गवा बा कि का बताई। हला बिटिया, इहिम साड़ी बा ले लू दू ठे। दू ठी? अरे जौन 5-5 हजार के बा, ओकर दू ठी चोराए के देत ही। तो इतना ही साड़ी लेबई हम, एकाध ठो ले आउ माई। अरे तो दू ठी देबे, ओकरे समनवा पहिने भी नहीं। हाँ, ई चोरी से दे का? तब का? ठीक बा। तोहू समझतू ना। चल भौजी, जात ही। अरे उन्हों बोला दे दे एक आखे। जात हू का? हाँ, जात ही। कहत ही भौजी, इतना दिन रहे, सेवा पानी करे तोहार, बोले चाले बतियाए, लड़कियन के तोहरे इतना सेवा पानी करे। मंगलसूत्र लेबू? देवाई दे। दई दी त नगदई रहा। कैसे न दई? त अब जात ही त कुछ। का कुछ? है ये मंगलसूत्र दे दो का? हाँ, आँखी में धस गई है। त दई देबू, ले, कहत रहू, दई दे, दई दे, दे दे तू, तोहरे देख के बा, फिर बनवाई देबे तोहई। अच्छा, सोचत हूँ, यो निकाल के दई दे, एक खाली है नान पहिने रही। अरे, तो तोहरे ऊपर ना निकला, देखत हूँ, ओकरे बखे पातर पातर बा। अरे, रहई दे, ओका जिन कहू दे ना, गिड़गिड़ावा जिन कर माई, हम बनवाई लेब। तोर दमाद इतना कमात है, इतना तो लायक बा उ। देखत हूँ, जब कमात हन जीजे तब का? अब 6 महीना से रही हैं, अब कुछ न देबू, कुछ न लेके जात, वही एक लुगरी, मुँह वाले का पूछी हैं, का कही हैं, एक आध धोती ओती लियावा देबू तो हूँ। धोती ना, चार चूल्हा का आग दे देबे। रहई दे, रहई दे, हमार चाहबो न करे, अपने गाड़ी में ना ले। तू डाल ले अपने गाड़ी में। हाँ, हमें ना चाहे तोर। चुप रह, हमार भतार भले भीख मांगत है, लेकिन इतना लायक बा। 300 के शर्ट अपना पहिने, 3000 के हमई पहिनाए। हाँ, 3000 की साड़ी हाँ, तो और का? तोहरी की नहीं है का? रुक, हम लई आवत है धोती और। जरतई रहत है ने, भतार की काटव। तू भतार की काटव होई जा। हमरे लगा कसर की आवत है, हले बिट्टी इहो ले ले। रोज पहिने, डेली। और एमे जौन बा, एकर इम धर, ये का करही? हटाओ हर। तू न देबू त का हमरे ना आवे, का देवे भरे के? देखा, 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 कैसे हमार झोला चेक करे। अरे, अरे, ए, बबलू पापा, हियाँ आवा। ई का करता है रे? रची कन्हु बोलाई देई। दे हर। रुक तू न, काहे हर दे? का हो, कैसे रंगनवा? यह देखा। अरे बाप रे, हम तो सोची रंगनवा वाला डिब्बवा है। हमने माई करतूत देखा, बिटिया की बनवाई देता ही। हाँ, वो चेक कर झोलवा, जैसे ओकर चेक करत रहे। हाँ, तो हमार भाई है दुश्मन। है यो बैगी भाई है दुश्मन, जैसे हमरे साथ करत हो। बार माई बा। कहे हर। यही बैठी है तोरे सामने, इन्हन हमारी इज्जत उतारत है। हल्ला पकड़ा, ये का उतरी ही? अरे माई हे, या देखा, ई साड़ी देता है नई नई। अगर ओका लग गऊ, समझ ले हमरे एक बहिन ना बाटे। और अगर आज एका ना लेके गए, तो समझ ले हमरे भाई ना आइने। राखी बांधे ना आउब तो का जान ही लेहे। दे हर। जब राखी कहबू तब देब। हाँ, हाँ, जिन बांधे आऊ। तू तो लइके बांध ही लेबू। का करे बांधे आबू? हमार पैसा बच जाए। हाँ, देखत है माई। अले पकड़ते तो बतावत है, तो चुप रह, का चिंता करे हैं? जा तू बेटवा, जा गाय कोयर ना जा। हाँ, हमें पागल समझत हऊ ना, जाए गाय कोयर ना आए। अरे तो जा, निहुरा का है, जा गाय के वह देखा चल्लाता। नहीं हो जिन जाया, हे ही मांगे बदे कासन बिटिया के दई दई अपन। हमें ना चाहे मंगलसूत्र एकर, अपन धरे रहाई। हाँ, ना चाहे तब का, जा, ररत का हो, जा। जा निकल जा। सरक तो यहाँ रास्ता ना देखे हो। देखत हो कैसे बोलत ह? जिंदगी भर कमाई के अपने माई गाड़ी में भरा, तार माई उनका काने में बनवाई देता है। का करे अपने माई का भरे में हरिया का इनके दम भरे होता। तब कहाँ रही जौन भरे? अब भर दे ना। ले माई, अपन साड़ी रख, हमें इतना अपन इज्जत ना उतरवावे के बा। ए, यौ दई दे गहनवा, का करे, एका लई जाबू? ओकरे पैसे के रहा जानू, तोहरे भतारे के पैसे के रहा रहा। अपने ससुरे से कपट कपट, सासू के चोराई चोराई, सासू के झुलनी चोराई चोराई। उ पैसा दे रहे तब हम धरे रहे, बनवाए रहे जानू। वाह। मम्मी। बलबलाए दे, हम त बताए दे। हम त बताए देता हूँ भैया, ताना मारे हमहू के, वो एक करम करे। अपने सासू के गहना चोरा के बेच के ही माई बनवा। हाँ, तो तोरे माई तो झुलनी नहीं चोराए रहे ना। ए, देखा मेरे माई के ऊपर चढ़ू जी ने, बाल लतिया देबै। हे भगवान, कैसे ही बोलत है? का मम्मी, तहूँ वही तरफ से रहत है। हे मम्मी, 150 दे, हमहू अब चलब, भाड़ा किराया दे बा नाई। ए अम्मा, विदाई जिन दू, बताई देता ही, अपन जाई ऐसे छुच्छई। तू दे दे दुल्हन, हमरे लगे बटबे नहीं कि देब का। घंटवा दे देब, हमरे लगे नान विदाई। हे हो विदाई दिया जिन। चल अच्छा। चल धीरे से झटक ले ही जाता ही। गड्डिया में गड्डिया ही धरे है, तू का चिंता करे हो? ना चेक करत हो कि जानो हम कुछ लग जात। चल भैया जाता ही। हाँ जा, अब खुश रहा। हाँ खुश रहा, कजनी का दई दे है नदी के गाड़ू। जवन खुश रही। का लेबू? एक कुकर भैया दई देते ना गदरा, हमार वाला ना दागी के बिटिया खाना बनवत रही। हाँ। एक कुकर दई देते तब 2000 खाकी। तार बहिनिया ललचाइन बा, कुकर मांगता। वो एक कुकर देख ले हैं हाकिम से। दइये सोचत है भैया जाए के मैं दुई थरिये करे के, अलगाए के। हाँ। एक में हमार ना जमे, बुढ़िया बड़ा सतावत है। हाँ, तो भाई कुछ दिन एक में रहा, कमाब धमाब, तब से नवा कुकर देवा देब। ई का दे मेहर बसा है भाई। नहीं, तहार माई देही। हम तो देबे करब, हमसे काहे हो तू? जा, जा, चली जा, जा। एक काम करे, अपने मेहरी गाड़ी में डाल दे है कुकर, गाड़ी सीटी मारे, छी, जाता है। हे मम्मी, जा, तहूँ चली जा, कुकर उकर देवा के। हाँ, चली जाबे हमहूँ बिटिया खिया, ई बनवाए है तो है भी ना, ना? नहीं, जा, कुकरवा देवाए आवा। जौन बिटिया के दिहू है, वही हमका दे है तू। अरे चुप रह तू दुलहिन, वही के पैसवा कर रहा। अच्छा, वही पैसवा करा। बनवाए के दे दे तो का भवा? देब ऐसे ही, तू सब जरत जा, ना पूछबा, पूछे के हो पूछा, ना जिन पूछा। हम अपने बिटिया के हियाँ रह लेबे, समझा? आया बड़ा। देखता हो, अपने माई के देखा है, का तइन दई देब, का करबा तू से? कमाई के अपने माई के जिन दी है। अब अरे दुलहिन सही कहत हौ, हम माई के बहुत देखे है। उ कहावतवा सही कहा बा, मजा मारे गाजी मियाँ, धक्का सहे मुजावर। अब जितना कमाब ना, कुल तोहे देब, अब तू रखू आराम से। हाँ। हाँ।